लियो ले, होई गई खिचड़ी। केतना देर लागत है खिचड़ी बनावत? कौनो त्योहार पर जाए भैया बहिनी लोग, तो हमरे घरे ललकी दखिनैया खाना नाय बनाए सकत ही, हमही बनावे के परी, चाहे जौन त्योहार पर जाए। अरे जिज्जी, होई गई खिचड़िया? केतना देर लागत है खिचड़ी बनावत? कबे नाय बनावे धई दिहन। अरे मोटका, खाना वाना होई गए हो? खिचड़ी बनावे के रहा तब्बो नाय होई जाई। अरे काव बनाए हू? खिचड़ी खाली? खाली खिचड़ी बना के धई दिहू है? सब्जी उब्जी नाई रहा? पिसान उसान ओराई गए? पूड़ी उड़ी नाई छान पाए रहू चार ठो? जब आज खिचड़ी हुआ तो का पूड़ी बनाई दी? खिचड़ी बनत है खिचड़ी के दिने। अरे मोटको, तू जेरे लुकवावत रहत हू कि असना हुआ कुल चीज बनावे के परे हम्मे। का जेरा लुकवावे का? जब खिचड़ी के त्योहार हो तो खिचड़ी ना बनी, का बनी? अरे बड़की जीजी, थोड़े सब्जी छौंक दियो, अलावा पिसना सान दी, थोड़े पूड़ियो छान दियो, तब तू नाई मानियो। काहे नहीं बनाई डारू भतार काटो लोग? अभी तक किनारे नाई आई है। अरे मोटकनू, निकरबू कि बैठी रहबू? मारे भूख के लागा, बर्दाश्त नाई होत है, हाली निकारो। लाओ माठा वाठा हुआ तो वही से खाई। घी लाओ, माठा लाओ, नेबुआ बुआ हुआ तो लाओ, कुल चीज लाओ, धरो खाई। घी कहाँ बाय? जब चार गिलास दूध हो पिए के चाहिए दोनों जून, तो घी कहाँ से हो जाए? घी हम नाई धरे हन। का रे मोटकी, बिना घी के खिचड़ी खाई जाई? कैसे सरकी? अरे बड़की जीजी, खिचड़ी खाली बनाई हो, सब्जी उब्जी नाई बनाई हो। कहाँ रही भतार काटो जुल्फा? हाँ, अभी तक कहाँ रही? देखाए नाई परी हुआ। बनावे के नाई रहा सब्जिया, कहाँ रही हो? अरे बड़की जीजी, जब खनवा तू बनावत रही हो, तो हमें कौन पता सब्जी नाई बनाईबो। अब झगड़ा ना करो सब जनी, जब केहू के जीव नाई लागत है खाना बनावे महिया। अब जौन बन गए है तौन लाओ दियो खाई। अरे नाई जानी हूँ, ललकी दखिनैया खाली खिचड़िया बना देन के जल्दी हो जाए, और कुल बनाए तो देर हो जाए, मेलवा देखा ना जाए खबई। हाँ बड़की जीजी, सही कहा थियो, खिचड़िया जल्दी से होई गा है। पुड़िया सब्जिया बड़ा देर लागत बनावत, 10 किलो तो पिसने बनावे के परी। अपने भर हुए तो सब जने तो ठीक रहा, पाँच पाँच ठो के दहरा बाटे उनका, नंद रानी का, नंद रानी अपना है। अरे घुघुटाई, तोरे ना अनाज खात हो, वह हमार के दहरा में पाँच ठो है, उन्ने कुल खाई ली है। 10 किलो पिसान बनावे परी बतावत हूँ, कौन कम बनावत रहू? 8 किलो तो वैसे बनावत रहू। अरे बूढ़ा, तोरे ढेर सुनाई परत है, हम कहे ना कुल 10 किलो पिसने है। मेला जाए के जरूरत है तीनों जनी का, तब नाई बनाई है कौनो चीज और खिचड़ी बना के खाली दे दी है। तब तो हम चुपाई मार के खाई ली, नहीं तो जे ढेर बोलब तो मोटके बा पैसा खती जिद आई जाई कि हमार पैसा दियो मेला देखे का। अरे बूढ़ा, तू ही ऐसा ढेर सुने लागी हो। का मारा गया है बूढ़ा? आज खिचड़ी को नहाए हुआ है, नहाए हुआ तो आओ गरमे गरम खाओ। अब बहिनी को बुलाए लाओ, जिनको के बुआ का, आगे दहरन का कुल के बुलाए लाओ, आओ खाओ हाली हाली सब जने गरमे गरम, नहीं तो सेरा जाई तो अच्छा नहीं लागी। अरे बूढ़ा, वो जौन डलुआ में घिया धरे रहे, डलुआ भर के, वो का लई आयो? कौन घी रे? हम घी कहाँ धरे हैं? धर तो उठावत ही तोरे कुल, और धरे हैं घी? जौन मठवा बा, वो उठाए लाओ और खाओ सब जने माठा से खिचड़ी। जब घी रहत है तो वोरा से नाई खाबो कि वोरा व्यवस्था से खाई। एक एक पौआ चुआई लेबो दाली महिया, रोटी में लगाई लेबो चुई। अरे माई, तै आओ खा, एन्हन के बवाले में ना बझा। अब का करी, मठवा का तो रस घोर के पी लिया रहन कुल। अब मठवा मांगी बुढ़िया तो कति चिल्लाई। हाँ बूढ़ा, बात छोड़ो कुल, आओ, आओ खाओ, परसी थे हम। हाँ बूढ़ा, वो कुल के दारन को बुलायो, जो सात आठ ठो हैं। अरे भतार काटी, ते हमरे लड़कन को नाई चिन्हत है, पाँचे मिला है, सात आठ मिला बतावत है। अरे बूढ़ा, वैसे जैसे पाँच ठो, तैसे सात आठ ठो। हाँ भतार काटो लोग, तोरे असाई बहुत होशियार भई हूँ। लाओ, लाओ मोटकी, लाओ निकार खाई। अरे अम्मा गुस्सा छोड़ो और जा बहिनी को बुलाओ, जइहे नहीं मेलवा देखे। आवा खाई ली हाली से, चले सौकेरे फफरे में नींबू की आवे, नहीं तो एदारा के दारा हेराए जाए मेलवे में। हाँ जीजी, चार पाँच मिला है, वही मक्को मिला हेराए जाए तो जानी नहीं मिली। अरे भतार काटो, सामान हुआ हेराए जाए जान नहीं मिली। अरे मोटकनो, पंचायती करबू कि निकार के देबू खाई? दियो हमरे बेटउआ का खाए पहले। आ माई, तहूँ खा, संगरिया खावा जाए सब जने। बोला लाओ बहिनी का, गेदारन का कुल का बोला लाओ, लाओ एक लागे खावा जाए। बेटउआ पतिया बूढ़ा के एकदम समझ में आई गए, चली गई बोलावे, हमरे से लड़त रही। अरे बहिनी, बताओ खिचड़िया नीक बना है? हम उड़द वाला खिचड़ी बहुत नीक बनाई था, हमार बहुत मन कहा था बनावे का। हाँ मोटकनो, नून नाई के चलाई दियो होई के खिचड़ी, तोहार मन कहबे करी बनावे का। खाओ अम्मा, काहे ताकत हियो? ताकि था कि अगोरी था मठवा, लाओ दियो खाई। हाँ रे मोटकी, लाओ मठवा दे। हम भुलाए गए रहन, माई होसुआए दी। अब काऊ कही, मठवा तो हइये नाई है, रस घोर के पी लिहन। अरे मोटकी सुनान नाई कि लाई मठवा दे देई। अरे अम्मा, मठवा तो नाई है। का होइगा मठवा? डल्लू भर के माठा रहा। हम नहाए ना अम्मा सुबेरवा ना, तो हमरे बहुत कस के भूख लाग रहा, हम पी लिहन रस घोर के। का हो ये मोटकी, का हो कहत है? 5 किलो डल्लू रहा भर के माठा तै पी लिहे कुल। अरे मोटकी, इतने ठंडी में तै कैसे कुल मठवा पी लिहे रे? अरे पहिले नहीं बताओ करा भतार काटो कि कुल मठवा हम पी लिहन, नाई है मठवो। तो हम गउँवा में से ना मांग लाए हुए। अब जब खाए बैठ गए तब तू माठा बताओ थी कि नाई है, पी लिहन कुल। घी नाई रहा तो का खातिर तो बताओ थी कि घी नाई है को दाना। अब मठवा कुल पी गई, ओका नाई बताए रही कि मठवा नाई है। अरे अम्मा, होशिया नाई है मठवा का कि हम कुल मठवा पी लिए हैं। भतार काटो, कुल खाए पी के बराबर करे, ओकरे बाद होशियो नाई रहा कि हम खाए पिए हैं। अपन पेटवा भरे रहा का होश रही। इतना नाई समझी कि चार ठो के दारा है, कैसे खाइए मठवा नाई रही तो। अरे माई, ई मोटकी हुआ, मोटकी बड़ी कलाकार है। तब कही थे कि काहे इतना देर लगाए ही, आपन नाई परसी सब ही। अब जाओ मोटकनो लोटा उठाओ और जाओ मांग के गाँव में से माठा लेके आओ, तबे खाब, यहीं बैठी थे। हाँ मोटको, मुँह ना ताको बैठ के, कुल खाए पी के बराबर के रही, अब जाओ लेके आओ। आज लेके आइबू तब्बे खाब, नहीं जौन 1 कुंटल का जुरवा बान्हत हियो, अब पकड़ी कहिया, दुई दाई पटकी था, बस सोझाई जाती हो तू।